बालो बताई कि सोइबा 10-10 बजे तक, तब बैठबो नहीं, तब वहाँ काम के नहीं, तोहार ऐसे ही हाल है। बालो बताई, बहुत ज्यादा वो है। नहीं, कमई लगाओ। कमई लगाओ। ऐसे कमई तो लाग है, कहूँ हुआँ वो लगा दे ना, उठा के बोझ। मैदान लागे मेरे। मैदान लागे? हाँ। ऐसे काम एक नहीं तो फिर टट्टी पेशाब मैदान सारा कुछ लाग जाए। हिंचो बताई। जाई के आए। पसुइया खड़ा हिंचो बताई। यहाँ आए रहूँ चार दिन परदेस का चला गयो, घर के कमवे भूल गए एकदम। सुखवार बनी घूमत हैं। परदेस रहे हैं 2 महीना बस, कहती अब हमरे बस के खेती नहीं, हमरे बस के पशु नहीं है, काम नहीं करबे, बाल ना पैबे। यहाँ जानो, वो फ्री में यहाँ बैठ के आवत है यहाँ। चली साले परदेस, बहुत इनके लोग के गन नौटंकी। जब आओ, जब इनके गन्ना के पर्ची आई जाई, कहूँ कुछ आई जाई, काम एक काम रही। साले दुनिया काम घरे आई जाओ तो। अरे अब जाई थे परदेस, अब ना रुकबे, चाहे जवन हो जाई। कहाँ गया तो? जाई थे परदेस, और कहाँ जाई थे? परदेस जाता पर चार सोटा मारा, तुका ले जाओ। चार सोटा मारा। तब और का? मने परदेस जाई थे तो मैं मरबो काहे? अरे कमाई के जौन पैसा बस तुही तो दीत है। पैसवा हम्मे देत है, गन्नवा है, और गन्नवा पर्ची आए है। हम ही अकेल छोली? अरे तू रहबो, कुछ कमावा तो करबो। हम ना कही पाई भैया, हम ना कही पाई। और गन्ना छोले जावा, हाथ वाथ में फाट जाता है, हम ना गन्ना ना छोले जाते। हम करबो ना भैया, तो का खाबो? अरे का खाबे, जौन मिली वही खाबे, जब कमात तो वही खाबे। भैया समझावत हैं तो घरे भाग चलो। घरे भाग चलो यार, इतना काम ये लोग देते ना, का बताई। घरे आओ वहाँ से तो इतना काम, इतना काम, इतना काम, इधर काम ही काम है यार भैया। चार पांच लड़कियां हैं तोहरे। तो का कई लड़कियां हैं? उनके खर्चा हम चलाई थे। चलाओ। अब पैसा तू एक नाई देत हो। हम ना देब, हम तो ना दे पैसा, हम तो कमाब जौन हम अपने खाबे। या, ये कमाइहे जौन खइहे, पैसा अपने मेहरारू को ना देबो भैया। मेहरारू को तो देते हैं, मेहरारू का दी, जब घरे रहती करत थी तो मैं देबे के नहीं मेहरारू के यहाँ। जितना कमात है 200-400 रुपया, हाँ, ये लड़कवन का दे दिया करो पैसा, तब तू जाओ, अब हम ना खवाई पाई, या तो रहो घरे, नहीं तो हम खवाए ना पाई। साथे ले जाए लियो। साथे ले जाया तो। हाँ, तो ठीक है, अब की आए तो साथे लेके जाबे। अब की ना चलो, गन्नवा कटाओ तब ले चलो। ये लागे ले जाए यार, ये लागे भेज दो लेके जाए। ना छोड़ा जाई। अरे तू परदेस से कतना कमाई लेथो, बताओ तो हम्मे। कतना का कमाई लेथे? जितना कमाई थे, तू ही तो बताई थे कितना कमाई लेथे। तब तो लागे थे कुछ बचत उचत ना है। तब यार। हाँ, देखत ना, पेटवा वेटवा जो निकल आ, जो अंदर से उठान जाता है। हाँ। और एक तो ठंडी है ऐसा ही। पाँच। ऐसे परदेस ना जा, अब्बे तुका बहुत मारा, सही बताई। का यार संदीप भाई, तू कहो रहा कि का बोले, चलो शुक्ला में, तो अभी हम अकेले आके बैठा हन, का करी यार, पता नहीं कहाँ गए, कहाँ अपना हेराई गए, बताओ ले यार, कहीं ना अब का करी, हम अकेले हन यहाँ, पता नहीं। चलो अब कहूँ चाय वाय पीत है, ठीक।